ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कौन जानवर दिखात हन का? अरे काका, पालागी। आप खुश रहो, खुश रहो। काकी कहाँ गई? काकी? हाँ। काकी झक मरावे गई। झक मरावे? काकी पूछत हो। काकी क फुर्सत बा? ना फुर्सत हो? अरे, धान लग गलो, घास पास साफ करत होइहें, कतो काकी पूछत है। और बताओ, कैसे चला है? हाथे गोड़े से। उ तो हमहू जानत ही गोड़े से आया है, लेकिन कौन काम बा? काम कुछ ना रहल कक्का, ऐसे आए टाइम पास करे तोरे लगे। अच्छा, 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 फुर्सत बा? हाँ, फुर्सत बहुत बा। हाँ, काकी जानत है, अब गइलिन वो अथुआ उपारे, वो घास। घास? धनवा में के। धनवा में? हाँ, हाँ। कै बीघवा लगैला धनवा? बहुत ना लगाए, 15 बिस्सा लगाए। 15 बिस्सा भाई कम तो अब हड्डिया पेरब का हुआँ खेतवा में हम? अरे उमरिया नाहीं देखत है हमार। हाँ, उमरिया तो होई गल है। हाँ, तो जितना सकब उतना करब ना। हाँ, उ तो ओसे है। ज्यादा ना। हमार उ फरियाद ना हो, उ देखा बकरी देखात हो कि खाली वैसे घास हो। अरे कक्का, न उ बकरी है, न उ घास है। हाँ। उ बड़का कोयल है। कोयल? हाँ। कोयल हमें दिखाई जाता? हाँ, हाँ। अरे, उतना दूर हउवे। अरे, उहे, उहे ना, उहे ना। कोयल है? हाँ, हाँ। उ त हमें मजे क बड़ाक लौकता। बड़ाक लौकत है? हाँ। अखिए से कम लौकत है का तोरे? नहीं, मतलब कोयल दिखाई जाता, उतना दूर हमें दिखावे ना करत, लेकिन उ कोयल दिखाई जाता, हम कही बकरी उकरी बा। बकरी बा? हाँ, जा, अरे, उ कोयल बा, कोयल। अच्छा, अच्छा, ना लौकत बच्ची, फरियाद ना है हमरे। अच्छा। हाँ, और पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई एकदम परफेक्ट चलत है। एकदम परफेक्ट। हाँ, बस पढ़ लिख लेबा, जानत है? हाँ। जब पढ़ लिख लेबा, हाँ। तो तोहका मिल जाई नौकरी। हाँ। अब हमरे जमाने में रहल कि हमसे औंठा छाप रहे। हाँ। यहाँ बैठ के घरे खेती गृहस्थी करती। सही बात। तू पढ़ लेबा, जाए के अपन कतौ ड्यूटी करबा। हाँ। नहीं तो यहाँ गाँव में का रखा बा, कतौ घरे झगड़ा, कतौ उनके घरे झगड़ा, ये कुल होत है। हाँ, सही कहता कक्का। अच्छा कक्का, ये बता, तबीयत ठीक है? हाँ, हमार तबीयत ठीक बा। हाँ। लेकिन उ जौन बीमरिया हमरे हो ना। बीमारी? हमरे बहुत बड़ी बीमारी बा। बहुत बड़ी बीमारी? हाँ, बड़की बीमारी। उ जौन इंग्लिश में इतना लिखल है न, उ है, इतना बड़ा रिपोर्ट निकाले हैं। इतना बड़ा रिपोर्ट निकाल दे? हाँ, इतना बड़ा रिपोर्ट निकाले हैं। उ दवाई चलत है बनारस से। हई हरिया वाली बीमरिया का? उ हम इंग्लिश में लिखा है ना, इंग्लिश पढ़ा ना है हमसे ना, अब ना जान पाए का हुए। हाँ। वही दवाई चलत है, आराम बा। आराम बा? हाँ, हाँ, 100% आराम बा एकदम। 100%? एकदम ठीक बाटी। हाँ। खाली भाई रेगुलर दवाई खाए के पड़त है। दवाई खाए के होत है, ठीक है तब वो? हाँ, और ये बताओ, बाबू कहाँ तोरे? बाबू वहीं घरवा सूतल। अच्छा। जनता दोपहर टाइम कहाँ जाए? हाँ, हाँ, मतलब वो जनता के घर जैतन वैतन हाँ भैया, काम धंधा करे वाला तू सबे बाटे, अपन सोवल हन। हाँ। अब हमरे त अकेला करीला ना। हाँ। लड़किया बा एक खे, चार अक्षर पढ़ का लेहेस, व्हाट्सएप चलावत है। कुल व्हाट्सएप पे बनावला, व्हाट्सएप पे भेजी, "बाबू ऐसे कह दे, बाबू ऐसे कह दे, बाबू ऐसे कह दे।" अच्छा। हाँ। मतलब तोरे लगे ना आवत? नहीं, कहा भैया आई जात, कहा नहीं बाबू, फुर्सत ना हो, कंपनी में एकदम खाली ना आई हम। इतना फुर्सत ना उनकी? ना, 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 एकदम ना फुर्सत हो। मतलब और बिजी हैं? हाँ, हाँ। और जानत है, आज पानी ढारे, मतलब धाने के पानी जौन है ना, हाँ। पड़ोसी में बह गयल। हाँ। रात भर मशीन चलाए है, हाँ। उनकर खेत बुड़ गयल, पूरा नुकसान हो गयल हमार सरवा। बताओ, उनकर खेत बुड़ गयल फालतू में। उनकर तो उनकर पैसा बच गयल, फ्री में धान उनका भराई गयल। उनकर भराई गयल और घाटा धवल तहार। हमार अब सरवा एक रात और जागे के पड़ी। रात भर मशीन चलल, 2 बीघा उनकर बुड़ गयल। अब इहे कुल बात बा, का बताई। एक बात कक्का, मनबा या न मनबा? मानब काहे न? अपने बेटउआ के बियाह कर दे, ओकर मेहररुआ तू रख ले। मतलब ई ना, जैसे मेहररुआ घरे रही, हाँ। खाना वाना बनाई खियाई, हाँ। तो ओके ओकर याद आई त आई, नहीं तो ऐसे आई तोरे काहे के मतलब है, ओकर बियाह कइ देई। हाँ। एकरे बाद मेहररुआ रख देई घरे। हाँ। और ऊ परदेस रही, हाँ। तो मेहररुआ के भेल से आई। हाँ। बात तो सही कहत है, लेकिन लड़की के तो मिले जमे तब न। हमहू सोचत रहे कहे एक बार, लेकिन कहा, "नाही बाबू, बियाह अबहीं न करब हम, अबहीं नौकरी करत हई, अपन घर दुआर बनवा लेब तब बियाह करब।" लेकिन तकलीफ तो हमें बाटे न। हाँ, ओके का, ओके तो मजा हव। ऐसा ना बच्ची कि हमहू बात छेड़े बाटी। हाँ। अगर ढंग का लड़की जच जाई कतो। अच्छा। देखा, रिश्तेदारी में कहवा दे, भाई, हम लड़किया के शादी करब। हाँ। अगर केहू बताइ देई कि नाहीं भइया, लड़की हौ, बढ़िया बा, पढ़ा लिखा बा, करतबी बा, तब तुरंत बियाह उनकर बोलाइ के कइ देब, उनकर ना सुनब एक्कौ। अच्छा। हाँ, कुल अपने मन के करब। आ जब बियाह कइ देब, तब मेहरारू घरे बांध देब जब, तब वो अपन तब भाग भाग 3 महीना में देखा दौड़त है। दौड़त के यहाँ गोड़वा गिरिहैं। बात बा। और दहेज वहेज हमें ना चाही, समझत है? हाँ। दहेज वहेज हम ना लेब। अगर लड़की जम जाई, अच्छा। तो बियाह कइ देब और घरे कम से कम देखी। हाँ। लड़की जौन वहाँ रहत है, उ आवल जाल करी, घरे काम बढ़ जाई। कहो कक्का। का बच्चा? ई बतावा। हाँ। रतिया के मशीनिया खोल के कत्तो बिली में घुसरी रहला का? अरे बच्ची, का करी, नींद लग गई, कुल पानी नुकसान होइ गया सरवा। जानत है, काल तीन बोरिया खाद, डाई, पोटास, कैल्शियम, कुल हमार तू नाश कर देला। हैं? पूरा पानी हमरे खेते में पूरा बुड़ी गयल हो। तोरे खेते में पनियो बुड़ी गयल और नासो कइ दे। और का, कुल खराब कर अरे भाई, जेकरे धाने में से पानी बुड़ी जाता, खराब करे, नुकसान हमार भल, नुकसान भल कि तोहार? सारा पानी राजू रात भर चल गया, हमार मेहनत डाल गया। कक्का के धाने में अगर पानी उधर कुल तोरे में चल नुकसान हमार भयल। तोहार नुकसान भल? हाँ। अरे राजू, का बतियावत है तू? कि तोहार भल? हैं? का बतियावत है? नुकसान हमार भल कि तोहार? हमार होइ गेल नहीं। तोहार का होइ गेल? मन ना होइ गेल। तोहार कैसे होइ गेल? पानी तोहरे बुड़े, तोहरे खेते में, रात भर मेहनत हम करे, और नुकसान हमार भल तोहार? देख लइहे, उल्टा जमाना। उहे तो कक्का। खेतो बुड़े तो कहा था नुकसानो होता। ना के। अरे हमार दवाई कुल फायदा करी कि ना करी, बेकार होइ जाई। दवाई वही में रही कि दवाई के तो उड़ जाई? पनिये में रही। हम पाए होते एक दिया महुला ले हो। हमार नुकसान भयल। देख ल, ये देख ल, भलाई के जमाना नाहीं बा। एकदम ना। एकदम नाहीं बा। ना। ऊपर से खेतो भर गेल इनकर, कहा त नुकसान होइ गेल इनकर। नुकसान इतना होइ गेल कि पूछा मत। का नुकसान होइ गेल तोहार? नुकसान ना भयल।